हेलो मैम, कैसी हो? क्या चाहिए आपको? हमें कुछ नहीं चाहिए। तुम कहाँ से आए हो? हमारे घर में घुस आए हो। मैम, मैं आपके देवर जी का फ्रेंड हूँ। मैं अमेरिका में रहता हूँ। नासकाटू, तो हमरे घर में पूछत बाटे, क्या चाहिए आपको? अमेरिका से आओ, ये अमेरिका ना हुए। मैम, आपने क्या बोला? कुछ आपने बोला? चलो अच्छा भा, एकरे समझ में ना आया, गरियावे दिया। ये तो बढ़िया बा, विदेशी लोगन के हिंदी अच्छे से, हमार भोजपुरी तो बिल्कुल नहीं समझ में आई, बढ़िया बा। का जानी का करे ना, लंगूर ऐसे के आए बाटिन हमरे देवरो जौन है, का कही। ठीक है, तू बैठो, हम जात बाटी। मैम, सुधीर को बुला दीजिए, मुझे उनसे बात करना है। दिमाग खराब है बा देवर जी के, जब देखो तो का जानी के का उठा के लेके चला है। तनिको भरी ना सोचती, बड़ी बड़ी बहिन बाटी, घर में के का लावे के चाही, के का ना चाही। तन बड़ा फॉरेनर बनाए, विदेशी, विदेश में रहत है ना, तो विदेशी रंग रूप में देखावत बाटी नाई के। कान को लंगूर ये अपन दोस्त ले आए बाटी, वो घर में घुसा बैठा बा। तनिको भरा की बुद्धि इनका जर गया बा, का दिमाग खराब है बा। आज बताई था बूढ़ा बूढ़ा से दोनों जने से, जौन अपने बेटवा का एकदम सिर पे चढ़ा के रखे बाटी ना। तनिको भर ना सोचतीन कि हाँ, का वे ऊँच करथिन, का खाल करथिन, का नीक करथिन, का बेकार करत बाटी। अब हमरे लोग ये करी, तब घर में तांडव मची जाई। एक तो जीजू का जानी कहाँ चली गई, तनिको भरी नाई बा कि हाँ, उन्हों बोले डांटे, बड़ी बड़कवा हुआ तनिका बोले। ये लड़की का तो पगल बन के नहीं चलत बाटे रे, तोर रहिया खत्म नहीं होत बा, ई कमरवा में का घूमत बाटे, कौने सोच विचार में परी बाटे। जीजी ना बोलो, बहुत तेज गुस्सा लाग बा हमरे, बहुत तेज रिस लाग बा। अब तू कहाँ चली जाती बार बार घूमे, का जाने कहाँ के करे दुआरी दुआरी चली जाती। जान तू घर में सबे कौन मेर बा, तले तू चल देती घूमे। अरे यहीं चली गए रहन प्रकाश बाबू किहाँ। अरे उनके घर बड़ा हल्ला होत रहा, हम सोचन देखी का होत बा, का है। तो उनके जौन बा भैंसिया, वो तुराई गई रही, वही करती मारे सब जने चिल्लाए डालत रहे, तो हम जानी कुछ और बात है, वही नाते चली गए। का भय, कितना देर भय, हम कहे 2 घंटा तो भय। मार मुँह सुजाए बाटू, का बात है बा? का बात कही, का बताई? जब तोहरे एक ठो देवर बाटी, तब मन इतना बढ़ाए बन है, एक ठो अपन दोस्त लाए लंगूरे, सो के घर में बैठाए हैं, सोफा पे खड़ा रहा वहीं। हम आइन कमरा में तो कहते, "कहो मैम, कहो चाही?" हमरे घर में हमसे पूछत है। अब बताओ, बड़ी बड़ी बिटिया बाटी, घर में आना घुसावे का जरूरत बा? अमेरिकी हुए, विदेशी हुए, नया के तौर तरीका का पता है कि हिंदुस्तान में कैसन का होत है। बड़ा दोस्ती निभावत बाटी, दोस्ती बहरे तक रखे ना, घर में लाइक काहे दोस्ती करत बाटी। अरे ठीक बा, कौनो बात नहीं है, का करती, काहे इतना रिसी परी बाटे? कौनो बात नहीं, केहू दोस्त ना आवे, केहू केहू आवे ना, तू इतना बुरा लागत बा, एमा कौन बात ही बा? हम ही पागल बाटी, हम ही बेवकूफ बाटी, हम ही का करके बारे में सोचित है। तो तू नहीं फर्क बा तो बूढ़ा बूढ़ा काहे फर्क होई? वो देखो, हम तो सोचें चलो जीजी हैं, अब बूढ़ा बूढ़ा बताई, जन मन बढ़ाऊ इनके बेटवा बाटी ने उल्टा पलटा कांड करत हैं। अरे बिहान के कोनो लौंडिया ले आइए घर में, तब वो सब कहे हाँ ठीक बा, कोनो बात नहीं, तुमको अच्छा लगे, आई जब लात मारे तो पियो, एक कप चाय नहीं दे। बड़ी बनी बाटी, वो देखो, हम तो सोचे रहन जीजी हमार सपोर्ट करिहैं। अरे, हमार कौन दुश्मनी बा, कौन बेकार काम ऐस कह दी? ठीक बा, साथे रहा थी, ना आई गए, तो हमार कौन बुराई बा? इतना तुहू फालतू का लालताम होती बाटी ना। छोट छोट बात इतना मन मनाए ले चाहिए, चलो अपन काम धंधा करो, जाए दो। तो का बा, घर में आए बा, आए बा। ठीक बा दीदी, तो हम नहीं कुछ बोलब, कौनो बात नहीं। जब सब ठीक बा, सबका ठीक लागत बा, तो हम ठीक लागत बा, हमसे का मतलब बा? सुना ललका, एक बात तो बताई, तू तनिका बाती बाती में हरदम गुस्सावा ना करा, और हरदम नाई केहू कुछ कहे के चाही। उन्हों घर दुआर हो, उन्हों का तौर तरीका हो, सबका अलग अलग बा, लेकिन तनिका तनिका बाती तू हरदम नाक चढ़ाई लेती। इतना के रिसी ही परत है, जितना तोरे रिसी बा। देवर पकड़ो ना कलाई, जो भलाई चाहो राम, जो भलाई चाहो राम, जो भलाई चाहो राम। देवर पकड़ो ना कलाई, जो भलाई चाहो राम। देवर पकड़ो ना कलाई, जो भलाई चाहो राम। सास ससुर के चोरी चोरी हरवा दियो गढ़ाई। अरे सास जो भलाई चाहो राम। सास ससुर के चोरी चोरी झुमका दियो गढ़ाई, अरे सास ससुर के चोरी चोरी गजरा दियो मुझे लाओ लेवाई, तब तू देवर हम भौजाई जो भलाई चाहो राम, तब तू देवर हम भौजाई जो भलाई चाहो राम, जो भलाई चाहो राम, जो भलाई चाहो राम, देवर पकड़ो ना कलाई जो भलाई चाहो राम। सास ससुर के चोरी चोरी कंगना दियो गढ़वाई, अरे सास ससुर के चोरी चोरी झुमका दियो बनवाई, तब तू देवर हम भौजाई जो भलाई चाहो राम, तब तू देवर हम भौजाई जो भलाई चाहो राम, जो भलाई चाहो राम, जो भलाई चाहो राम, देवर पकड़ो ना कलाई जो भलाई चाहो राम। अरे सास ससुर के चोरी चोरी पाउजब देव बनवाई, अरे सास ससुर के चोरी चोरी करधन देव बनवाई, तब तू देवर हम भौजाई जो भलाई चाहो राम, तब तू देवर हम भौजाई जो भलाई चाहो राम, जो भलाई चाहो राम, जो भलाई चाहो राम, देवर पकड़ो ना कलाई जो भलाई चाहो राम। अच्छा, हम देवरों के ऊपर रिसी बरी रहा ना, तो गनवे शुरू कर दी। वाह जीजी वाह। वो देखो खुश मिजाजी तो क्या तुमसे सीखे री, बाप रे, हम देवरों के ऊपर रिसियान रहने, बैठ के गाना गवावे लगी हमसे। भैया बहन जी लोग, आप लोग सुनते हो? ये तो हमार जेठानी है, ये हो हमार जेठान। कितनी खुश मिजाजी है, जो न कौन जवाब के गलती न दिखाई नहीं पड़ा। तो हम लोग का गाना, हमारी स्टोरी कैसन लाग, जरूर बतायो। परिवार में ई कुल होत जात रहत है। धन्यवाद। हमरे चैनल का लाइक कियो, शेयर कियो, सब्सक्राइब कियो, अपन प्यार दुलार ऐसे बनाए रखियो। बहुत बहुत धन्यवाद।